प्रधान जी, कौन मोबाइल में भिड़ा हो? अरे, ये देखत रहे केकर केकर अवसवा है। नूर मोहम्मद का है और नसीबुल्ला का है और ई सार महावीरवा लेक काहे ना आया यार? जाओ सेक्रेटरी से कह दियो, जाके चेक करे। और महावीरवा इतना वायरल इंसान है यार, ओकर काहे नहीं आया? ओकर मेहरारू भाग गए रही, ओकर आवासवे नहीं पास करायो। जाओ कहि के आओ सेक्रेटरी से। ठीक है भाई। बड़े आगे, बड़े आगे, बचाओ, बचाओ, बचाओ। अरे यार, टेंशन ना लियो, 2-4 दिन में आ जाब तोहरे घरा, थोड़ा काम पड़ के रहा। आइब, ऐसा होइ नहीं सकत कि ना आवी, टेंशन ना लियो। हाँ, 2-4 दिन में आइ जाब। नाही, परेशान ना हो, आइब यार, काहे नहीं आइब? हाँ, ठीक है, परसों आइत ना। तब का और हाल चाल ठीक है, बढ़िया है? हाँ, ठीक चाहबे करी। हाँ? ठीक कहो यार। रुक जा यार, थोड़े तो कुछ खड़खड़ात है, तोहे लगा हम बाद में फोन लगाई थी। का हुआ यार? का घुघुआत है? अरे का हुआ यार? कहूँ भेड़ियवा तो ना आइ गए? हल्ला रहत ना बुरा। अरे सार, उहे होबे करे, करिया करिया दिखात है। भागे दे। अरे यार, भेड़िया रे। अरे बाप रे। हे काली माई, तेरी आरती उतारूं, हे काली माई, उतार लो ना, आरती उतार लो ना। ओ काली, कहाँ? चल। भेड़िया, भेड़िया, भेड़िया देखे। वो दो मिला है, उनसे बता दी, क्यों है भेड़िया रहा? मिथुन भाई, विशालवा काहे दौड़त आवत हो? वो तो हमें खुद नहीं पता है यार। अरे बाप। का बे विशाल भाई? भेड़िया देखिन, भेड़िया। कहाँ? अरे पोखरवा पर पड़े, चौराहवा पे। बे मर्दे। वही हम दोस्त के लगे फोन लगा के बतुआत रहे। तो बोले, "भाई, पीछे से घुघुआन है भेड़ियवा, और तना पूरा हम डरा के भागन, हापा थूपा तान भाई, का बताई तो।" वो तो कुछ नहीं हुआ। अरे हम बच गए, हमरे ऊपर झपटे जात रहा। बे? तो बोले, "भाई, हम देख लिहन, केहू रहबो नहीं करा, हम दौड़त दौड़त भागेन, हापा थूपा तान।" तो हमरे कैसे विश्वास कर ली? ना तो दम हो तो जाओ, चला जाओ। अरे तो मर्दे, हमन को तो ऐसे डरवा दियो। नहीं, चलो, चला जाओ। देखा जाए तीनों जने। हाँ, जा, हम नहीं जाबे। चलो, झूठे के क्या महंगे फंसावत हो। हाँ। चलो, चलो। बाबू हमार पढ़े के मना नाहीं कहत, नाहीं जाबू अब पढ़े। चलो ना सरदे, तुम्हें इतना मार खवाई कि सोचत रह जाबू जिंदगी भर। न चलो सीधे से। चलो। अरे यार, उन्हें कहाँ जाते रोशन अली के बेटउए? अरे उन्हें रोक लियो मत। पढ़े जाते जंगल में कि रहे, भेड़िया उठा रही जी, जंगल में कि रहिया है, उसको लिया। रोका जाए। चलो, रोका जाए। चलो, चलो, चलो। ए रेहान। रेहान, अरे कहाँ जाते हो? स्कूले जाइत। स्कूले ना जाओ मर्दे, वहीं स्कूल जौन जंगला पर तो वहीं भेड़िया हम अपने आँखी देखे हैं। अरे लाड़ हमार भेड़िया उखाड़ी, भेड़िया वाला कुछ नहीं होते, हमरे जाइत स्कूले। ये वहीं तब पियली ना, तब पता चली। जाओ सरऊ, तहार का बताई, जाओ तू, हम नाहीं रोकब, जाओ। जाओ। जा, जाओ। चलो हटो तो, अरे हमरे जाइत स्कूले। अब हम नाहीं जाब पढ़े, विशाल भाई सही तो नहीं कहत रही। तू जाओ चाहे ना जाओ, हम तो जाबे लेकिन से। जा। तब जाइत हम। ना जा बाबू, सही कहत रही, काट ली भेड़िया। हम जाब रे? ना जा। जाब। नहीं। जाब तो जा अपने। जा, हम जाइत, तू जा। मैं डर लागत है बाबू, विशाल भैया से ये कहत रहे, लागत भेड़िया आए है ना, मैं ऐसा लागत है। अरे बप्पा रे, विशाल भैया सही कहत रही, इतना घना जंगल में आए गए, अब तो हमें यहाँ रुके के नाहीं चाहिए। अब कहाँ जाई हम? बप्पा रे बप्पा, इतना दूर आए गए, अब रस्तवो नहीं हमें मालूम चलत। अरे बप्पा रे, अब कैसे करा जाए? अब कैसे करा जाए? बड़े आ गए, बड़े आ गए, बचा, बचा, बड़े आ गए, बचा, बचा। अरे भैया, वो मिथुनवा तो वहीं मंदिर में पूजा पाठ करत है। चलो चाय वाय पिया और नहरी। चलो पिया जाए। अरे भैया, सांप काट लिहिसि। सांप काट लिहिसि? हाँ। ई कैसे? वही छगड़ी हाँकत रहे, छगड़िया बहुत दूर चली गई, सपो काट लिस बैठा। चलो विशाल भैया, दवाई वाई लावा जाए। अरे हम नाई जाब, वहीं जंगलों में हम देखेन मने भेड़िया और ओसन एक बेटवा के तो उठाई ले गए, हमरे बस की बात नाई है। तब चलो प्रधान से कहा जाए, भेड़िया को उपाय करे। हाँ चलो, भेड़िया वेड़िया के उपाय करवावा जाए ना। चलो। इन्हें मरे दियो। चलो देखा जाए प्रधान घर हैं कि ना, डुमरियागंज गए हुए हैं, ना तो बेवा गए हैं, ना तो इटावा गए हुए हैं। इटावा ना, जरूर महुई महुआ में गए हुए हैं, ज्यादा दूर ना जाते हुए। तब ठीक है, चलो देखा जाए। कौन पता हुए घर तो। हाँ, तब चलो। चलो। प्रधान जी, कौन मोबाइल में भिड़ा है? अरे ये देखत रहे केकर केकर अवसवा है। नूर मोहम्मद का है और नसीबुल्ला का है और ई सार महावीरवा लेके काहे ना आया यार। जाओ सेक्रेटरी से कह दो, जाके चेक करे। और महावीरवा इतना वायरल इंसान है यार, ओकर काहे नहीं आया? ओकर मेहरारू भाग गए रही, ओकर आवासवे नहीं पास करायो। जाओ कह के आओ सेक्रेटरी से। ठीक है भाई। अरे प्रधान जी तो वह घर ही बैठा है मर्दे में। चलो बतावा जाए। प्रधान जी नमस्कार। प्रधान जी नमस्कार, नमस्कार। और? हाँ, ठीक है। अरे प्रधान जी का बताई, रोशन अली के अट्ठू बेटवा रहा, हाँ। ओका भेड़िया उठाए ले गए। अट्ठू सनी नाम के लड़का रहा, ओका तो सांप काट लिस। सब एकर कुल और डॉक्टर के लिए फोन लगावा कि आओ सांप काट लिस, एका कैसो भी सुई लगा के बचा लियो। तो डॉक्टर कहते जंगल है, भेड़िया उधराने हम ना आए पाइब, तो कौनो उपाय सोचा जाए। तो बड़ा टेंशन वाली बात है यार, तो बड़ा टेंशन वाली बात है ये। कौनो उपाय तो लगावे के पड़ी यार। हाँ, नहीं तो लगाओ। एकर हल कैसे निकली? हाँ प्रधान जी। अरे यार, हमरे पहचान में एक ठो आदमी है यार, कौन बहुत आदमी? बड़ा शिकारी है। अच्छा। ओकर नाम संतोष पागल है। रुक जाओ, हम फोनवा लागे लगाई थे। वो तो वायरल है यार शिकार में। हेलो, हाँ संतोष, कहाँ हो? अरे तनी थोड़े देर के लिए हमरे घरा चला आओ तो यार। हाँ आओ, हम प्रधान बोलित है। ठीक है, ठीक है, आओ। कौन यार? प्रधान ने बुलाया, मेरा मित्र, पहली बार देखता हूँ, क्या बात है, कहीं भेड़िया वेड़िया तो नहीं उधरा। नमस्कार प्रधान जी। और मित्र, क्या हाल है? बढ़िया भाई, ये हमारे साथ पढ़ते थे, हमारे लंगोटिया यार हैं, प्रधान हो गए, हम शिकारी हो गए, कोई मैटर है क्या इधर? अरे हमारे गांव में यार भेड़िया उधरान है और उनके रोशन अली लड़कवा काट लिया है। अरे कौन भेड़िया? रोशन अली तो भी मेरा मित्र, हम लोग के साथ पढ़ता नहीं था भाई। अच्छा। उसके लड़के को उठा ले गया और मुझे हाँ यार, बहुत भयानक है यार भेड़िया यार। ओकर कोनो हल्ले नहीं कर पाता। ओकरे का हो जाते सनी, एठू सनी नाम के लड़का, ओकरे यार वही सांप काट लिस और डॉक्टरो आवे नहीं राजी है। चलो उसको साथ लेके हम चलते हैं और भेड़िया को रास्ते में मार देंगे। हाँ। अपना हथियार लाते हैं और उसके बाद अरशद डॉक्टर नहर पे रहते हैं, वो भी पढ़ते थे साथ में। हाँ। तो उनको ले चलते हैं, कदिराबाद के हैं ना कि अगया के हैं। हाँ। वहाँ ले चल के इलाज करा लेते हैं। ठीक है, तो जाओ तुम अपना सामान, हथियार वथियार लेकर आओ। चलते हैं। चलो वही सिकरिया है ना, और पकड़ के भेड़िया को मार लीजिए सिकरिया। चलो सिकरिया है वहीं, ले चलो इन्हें। बस बस, तोरे यहीं बैठो ना, हम और हमारे मित्र मार के ओका आई है। नहीं, बहुत खतरनाक है। हाँ। खाली वन नहीं बैठे जो भाग नहीं पइहैं, हमरे सब मिलके मार। यह है, यह पकड़। मारो, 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 मारो। मारो, मारो। मारो, मार, भेड़िया हो, भेड़िया हो। ये जलौन छाई लियो, हाँ। हाँ, हाँ, पकड़ गए सार। भेड़िया रहे, भेड़िया। हाँ, चलो, अब चला जा। इन्हें सरकारी घर में बंद करा दो। चलो, ले चलो, ले चलो। बहुत नहीं। राम राम दोस्तों, कैसा लगा ये वीडियो? मैं आशा करता हूँ कि आपको ये वीडियो अच्छा लगा होगा और चैनल को सब्सक्राइब करें। ऐसे ही मजेदार वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर लें। लाइक करें। लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। और शेयर, सब्सक्राइब करें। बस, देखे थे।